इनहन के चाही जब फोन लगावा, पता ही नहीं रहे, का जनी कौन दुनिया में दुन्नो घूमत रहत हिन। अरे उन्हन 50 काम रहत, घूमत रहत हैं, कतौ मेला या कतौ कहाँ या, उन्हन जात रहत हैं। मिले रहे प्रधान जी दुइनो। अच्छा, मिले रहे हैं। फेमस हाँ घूमे में, जान ले। हाँ। ललउआ कलउआ। हाँ, ये दुन्नो जान ले, दिने में घूमत रहत हैं उन्हन। रुका रहत, एक फोन लगाए यहाँ। हेलो। हेलो, ललऊ। के बोलता भैया? अरे हम बोलत है, सूरज बोलत बाटी यार, चोहरजन से। अच्छा सूरज भाई, हम कलऊ बोलत है यार। कहाँ बाटे भैया तू? अरे हम तो यार ऐसे घूमत रहे, बैन नहीं करत रहे, का बा? अरे यार, एक ही काम बा, बहुत जरूरी है। काम बा, पैसा वैसा मिले का भाई? पैसा न मिले यार, पैसा मिलबे करे, जौन है, एक ही बकरा के दूध चाहत बा, मिले? अरे बे, छोड़ रे, बस रुक जा, तो बात है। एक बात कर, अरे जाने, हमका बकरा के दूध चाहत बा यार, एक आध लीटर मिले का? अरे यार, तुरंत मिल जाए यार। मिल जाए? तो चाहे तो। जाने अगर, हाँ यार, मिल जाए तो अगर व्यवस्था करा हमका यार, बहुत जरूरी है, संझा तक व्यवस्था करा। हाँ, मिल जाए यार। मिल जाए? कहाँ मिलबे हमका तू? आवा यार, वही होता है, कौन नरवा बोला दिनों का। अरे हम ये एक काम करा यार, तोरे घरे ही आवत है ये। हाँ। हाँ। तोरे लिए का आवत है, चला पहले मिल लीजिए। चला तोरे घरे ही आवत है ये। चला ठीक है, आवा घर, हम मिलते ही। ठीक है, ठीक है, आवा भैया, आवा। ठीक है। माल पानी लेता है, पैसा वैसा। माल पानी यार, चला ठीक है, देखत है, प्रधान जी से कही थी। चला जाने? चला। आवा। हाँ प्रधान जी, ठीक है, कौनो बात ना है, काम हो जाए। हाँ, काम हो चाहिए। अरे यार सूरज। हाँ प्रधान जी। यार उन्हन आए ना यार, ललऊ कलउआ यार। लखत तो वही इतना देर से बैठे हैं। लगावा यार, फोन लगावा यार। इधर फिर लगाई। बहुत लेट होता है यार। अरे प्रधान जी, नमस्कार। अरे नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे यार, भैया, कहाँ यार, बहुत लेट कर दे है यार तू सब। अब यार भैया फोन करे, हमसे करे, काम करत रहे यार, दौड़ते ही आए। आज काफी देर से बैठा है यार, कहा था ही। हाँ, कहा? कमो हो जाए। अरे कमवा कैसे ना हुआ भैया? कमवा तो हम सब करबे करेंगे। तो हमका लिया देते हैं वो दूधवा। हाँ, तो पैसा कौड़ी दे। बकरा के दूध चाही। हाँ, मिल जाए पैसवा। हाँ। मिल जाए यार, बकरा के दूध। बहुत हमका जरूरी है, का जान ला ललऊ कलऊ भैया। अरे। बहुत हमका जरूरी है। मिल जाए। जानता काहे? हम ओझा बुलाए। हाँ, हाँ। हाँ, ओझा वो कहे है। हाँ। कि बकरा के दूध 1 लीटर चाहिए। 1 लीटर? 1 लीटर। मिल जाए यार। बहुत मिल जाए ना? चल के पता तब सूरज फिर कैसे इनका सब लिया जावे फिर? तू का दे दी कुछ पैसा, जा तू से ले आवा यार। पैसा दे देबा त हम सब ले प्रधान जी, तो कितना देई भैया? कितना ले लेबे? 2000। बहुत महंगा है बकरा के दूध। बकरा के दूध भाई महंगा आवत है। महंगा है। कम से कम 4-5 हजार रुपये लीटर। अरे यार, कुछ कम कर ले यार, 2000 कहाँ हो? अरे यार, 5100। देखा, पहले पहले में प्रधानी जी दे, वो, मतलब उतना ही यार, खा ले ही नहीं प्रधान जी, प्रधान जी। बड़वार आदमी है, ये समझ के आए, प्रधान बेइज्जती न कराओ। कितना दे दियो सूरज, बताओ। हम कहा, सुना, सुना, हम कहते ही इनके 500 रुपये दे दे, दूध ले आवा, ओकरे बाद जौन कहिए 500 और दे दे है, बात। यार, यार, इतना काम है भैया, सूरज भैया। कम से कम 2000 दे, 3000। 2000 कम से कम दे यार भैया, इतना महंगा दूध है यार। काम करे, 1000। जेब में हम सब लाओ यार, कैसे लाओ? 1000 दे दे। दे दे, 2000 मार काम हो जाए, दे दे 2000 रुपया। हाँ, दे देते ही मुला काम, मुला जल्दी लेके आए भैया। धोखेबाजी वाला काम नहीं करे। धोखेबाजी वाला काम जिन करे। उ सब हम सब छोड़ दे। हाँ, ना है भाई, जान ले कलो देखा भाई, ना प्रधान हो वही हम। अरे, तबे तो आए, तोरा हमको सबका जा, जा फिर, जा, जा, हाँ, जा। दूध मिल जाए ना। ठीक है। हाँ। आ, जल्दी आया ही, बैठा है इनसे। पाड़े स्कूल जाते हैं, एक प्रश्न पूछी, ऊंट की गर्दन टेढ़ी क्यों? बता जल्दी से। ऊंट के गर्दन हम टेढ़ करे रहे, जाओ, वहाँ बैठो, हटा। हुआँ जे, ऊंट के गर्दन हम ही टेढ़ करे रहे। ई बतावा, पूछा इनसे अपन काम। भैया, कौन भैया? हाँ, बोला। यार, हमका बकरा के दूध चाहत रहा। बहुत जरूरी यार, प्रधान जी मंगाए हैं। प्रधान जी मंगाए हैं, 1 लीटर चाहे। कबे तुरंत पढ़े लिखे कि नहीं? सारे हमरे ऊपर हंसत है। पढ़े लिखे ना है तुरंत? पढ़े लिखे ना है। अच्छा, एक बात बतावा, मुर्गा अंडा देता? मुर्गा कहाँ अंडा देता? अरे यार, मुर्गी अंडा अबे चूतिया, अरे तू सब बकरा कहाँ दूध देता? के फंसाए थे लेके? अरे यार, वो प्रधान जी कह रहे यार, बकरा के दूध चाहिए। No, no, no। और प्रधानवा जानता है, बहुत टेढ़ी खीर है। अगर ना तो यार बकरा दूध ना तो का मरबो करे कायदे से। यार, कौन भाई यार, कहाँ मिले यार ये बकरा? बकरा कहाँ दूध देता बे? मैं तो बहुत सोचा था यार, फंस गया ये, अब मानू ले ही यार। अब भाई, तू सब अपन व्यवस्था करा कि कैसे बचा गया उनसे, हमारा कोनो काम ना यार, है। यार, फंसा दिया। भागा ये से, तू सब जा। कौन के फंसा दिया? बकरा दूध कतन बोबे दुनिया में? के बकरा के दूध के खोज करे से? बकरा के दूध पूरी दुनिया में कौन बोबे? यार, देखा था कि बकरी है, यो दूध ही देता है, बकरी। तू सोझे हियाँ से निकल ला, काहे से कि कुछ और कहबे ना, हाँ, तो तोका पटक के मरिहैं। तो का करी यार फिर? अब जा। काम करे चला यार, बताई सूरज भाई से फिर। आओ चले। का बे कलउआ? यार फंसाए देहेन यार, इन्हन मिल के हमका दोनों जने के। सारे सुने ही बहुत अल्टरऊ है ने। मारत है यार इन्हन बहुत। और भाई तो ओकरे हाथे में प्रधानी बा प्रेमचंदवा के, उ मारे हमार तो गोड़ हाथ तोड़ डारे। सार सुरजा फंसाएस ना हमका। ये फंसाएस यार, हमरो तो यार दिमाग ना काम करेस यार, बताओ बकरा कहूँ दूध देता। अब हमका लागत है कि चले के पड़े चड्ढवा के लगे। वही ले चले के पड़े, जोश जोश मान तो नहीं करब। जुगाड़ कइ दे ना बे। हाँ, वो कइ दे। चल कौनो जुगाड़ करे जाए। अरे चड्ढा भाई। हाँ, लालू। यार, हियाँ बैठा है यार, हमसे इतना बेकार फंस गया यार। अरे यार, फंस गए बस। सुरजा सार फंसाए देहेस यार। का बतिया भैया? बता बे कलउआ। अरे यार, वो सुरजा मंगाई ले रहा हमसे सबसे, वो का कहते हैं, बकरा के दूध यार। बकरा के दूध? तब यार, यार, बिना हमसे पूछेन तू सब यार, कंट्राक्ट ले ले कमीशन। ये तो गलती कइ देहे यार, हमसे लालच में पड़ गए दोनों मिला। लालच में पड़ गया। अब कबो काम करत हमसे पूछ के करा। 2000 रुपये दे। 2000 रुपये दे, हाँ। अब ऐसे काम करा, तू एक जोड़ी तू आपन कपड़ा दे दे, एक जोड़ी तू दे दे। हाँ। कपड़ा? हाँ। हाँ। और हम ले ली, हम चला जाब नदी। हाँ। करबा, नदी में डाल देबा का कपड़वा यार? अरे यार, कपड़ा नदी न डालब। तो? वहीं ले जाए हम धोब। उन्हन अइहे ना सुरजा हरेन। हाँ। तो हम मिल लेबै, उन्हन हुआँ मिलत रहा। पैसवा का के दे दी तो का के ले रहे? पैसवा वैसवा सब ले ले, घरे जात जा तू सब। ले यार, कपड़ा दे दी तो का? कपड़वा लिया दे। अरे यार, चड्ढा कितना जोन हो फिर हम समझ लेब ना। समझ लेबा ना। कपड़ा धोआ देन यार, रोज बात। जाते कपड़ा ले। भाई, चड्ढा। धन्यवाद। बाद में हम तो अरे ललउआ कलउआ चक्कर में कपड़ा धो। अबे चड्ढवा। हाँ सूरज भाई। का करत है तई? अरे भाई, देखत नहीं यार, कपड़ा पछारत ही। आज तू का पछारत बाटे? अरे कपड़ा पछारत कहाँ गए ललउआ कलउआ? उन्हन घरे बाटेन। घरे का करता है? अरे उन्हन के लड़किया भा बाटेन। पागल है का यार? अरे यार, पागल कैसे पागल है? आज लड़के का आदमी कहाँ लड़किया हुई है तू? अरे जब मनई के लड़किया ना होते तो बकरा के दूध कहाँ से होई? हाँ यार, ई प्रधनवा सार कैसे हमका सबको चूतिया बनाए बा। हाँ, तो फिर जा प्रधान से मिले। चल तही देखी प्रधान। हाँ, तो जा। अबे, सर, चड्ढो बचाई ले यार। हमका लात है, बचाई ले। क्या बात है? का हो, इससे तो बहरे बैठे हाँ। का है यार, सूरज भाई? अरे यार, तोका जो कमो कहा करन करे? कौन कमो? यार, दूधो ले आया? चड्ढा भाई मिले नहीं का? चड्ढा मिले रहने। चड्ढा मिले रहनी, बतावा। आया तुका हम 2000 रुपये देहे। हाँ भैया। हम कहे बकरा के दूध लाया, तू कहे तुरंत हम जाते लेके आवत ही। यार प्रधान जी, हम लोग चड्ढा भेजे हैं। चड्ढा वो नदी किनारे बैठ के कपड़ा धोवत है। उनसे पूछे तो के मंगाए बकरा के सुनबे प्रधान जी, हाँ। उनसे चड्ढा पूछे तो कहा था कि ललुआ खलुआ बेटवा भा, हम उन्हें जो ना है। यार ना शादी ब्याह कपड़ा धोवत कौन बेटवा हो सब रडुआ आदमी कहाँ से आदमी हो जाए? ना, हमार बात सुन ले। हमरे औरत तबीयत रहा खराब, हाँ। ओकर मूड़ पिरात रहा। हाँ। बोलवाए रहे ओझा। हाँ, कौन ओझा रहा? ओझवा देखावा पूछे। ये सामने में। ना बे, कई दिन भर तो का ओझा इसे। ये पुरान हो गया। अरे, इतनी बड़ी बड़ी दाढ़ी रख ले, आई बतावा। दाढ़ी रख के दिखावटी ओझा है, का तई? नहीं भैया। कब यही बताओ, कबो बकरा दूध देता? देखा भैया, हमें ऐसे रहे कि 4-5 साल से औरत बीमार है। 4-5 साल जो जितना पुरान रहे, उतने भाई टाइट में लागत है। अरे, गदहा, घोड़ा, बकरा, ई खाली बकरे का है और भेड़ा ओड़ा के मंगा ले। यार, प्रधान जी, चलते यार। भेड़ बतावा यार, तू कहे बकरा के दूध लावे ना? ये बताओ, प्रधान। ले पूछते ना। ए, रुक बे सारे। चुप रहो। वही सब समझावा इनका। का यार प्रधान जी, हाँ? हम दोनों मिला चूतिया है, तू चूतिया है। ये बताओ, बकरा दूध देता? बकरा दूध देता? हाँ यार, ये बात तो सही कहा था मुला यार, हमका कहे ना बकरा। मारा सारे की ओझा ना, चोर है। ओझा सा ना, फरेबी है। चोर है, मारा। मारा यार प्रधान जी। मारा, मारा। मारा यार प्रधान जी, मारा। प्रधान, अरे ओझाई कर प्रधान। यार, ये बतावा, हमारे साथ इतना बड़ा गद्दारी करे है तू? हाँ? इतना हमारे साथ गद्दारी करे है तू? हाँ? जाओ, जाओ, लाओ। जा भैया, अपने इसको, अपने इसको। मार सारे के एकदम लागड़ कह जाए का, घरे ना जाए पाओ। हम बोलाए हैं, हमारे साथ गद्दारी करे है तू? गुंडा कह जाए, हम तो कहते पकड़। बताया, हम बहुत बड़ा ओझा है। ओझा ना, ऐसा चोर आटा। हाँ, ऐसे मतलब करे चाहिए तो का? ये गलती हुई है। प्रधान जी, देख ले, एकरे चक्कर में हम सब फंस गए, तुम फंस गए। अरे, आपका साथ चूतिया बनाए दे यार, साले। अबे, सुन प्रधान, सारे ओझा। आज के बाद कहो सारे गांव वाले से सबके बताओ कि आज के बाद ही फरेब होत ओझा और ठोकाई। ये बताओ, लाइसेंस है तोरे पास ओझा के? नहीं भैया। तब के तक सारे ओझा आओ मारा तू। मार, मार। वो हमारे गांव प्रधान है, सारे धोखा देता है प्रधान की। प्रधान है? तो का भाई पता चलता है? तो अब ही मालूम पड़ता है तो का? अरे प्रधान जी, गलती मार सारे के का? गलती न होए। जाए दे, गलती होए प्रधान जी। चला ठीक है, माफी मांगे सबसे तू। मांग गांव वाले से माफी। मांग, सबसे मांग। भैया गांव वाले, ओझा वैद कुछ ना होते या ओझाई कइ के हम भोगत ही, देखा मार खात ही। सार ई सब फरेबी झूठ बात ओझा है। ओझा बोझा बिल्कुल पूजी करा, बल्कि दवाई इनके जैसे ओझा मिले तो बाढ़ भी नहीं।